अरे भैया, देख के यार चला। और भैया जयराम। कहाँ से लौटा है? बजारे ग रहे। अरे तो यार, बारे ग रहे तो बारे वहर में कहाँ यहर से लौटा? बारे ना यार भैया। हाँ। बजारे ग रहे। अरे यार, वही तो हमहू कहत ही, बारे ग रहा, बारे खारे वहर बा, तू लौटा है हर से। सुनते नाहीं क्या भैया? का जनी का कहा यार, हमका तो सुनाबे नहीं कहे। अरे और बतावा, गोहूँ वोहूँ कटा? हाँ भैया, धान वान सब कट पिट गया है। कहो यार भैया। हाँ। हम तोहका यार कुछ कहत ही, तू हमका कुछ कहत हा। अरे यार, सही पूछत है, कहत है धान वान कटा, तो हम कहे तो कटा तब यार। अब गेहूँ सीजन आ तो गेहूँ पूछे के चाही, तू कहत है धान वान कटा। हमका पागल कर देबे का यार? अरे तो यार, जुआँ पड़ा होए तो जवान हा अपने मेहरारू सरवाई लेवा करे, का मोल खलिया बाटे। तो यार एकदम ऐसे कंघी उंघी से अपन खजुआई लेवा कर, निकाल लेवा कर जुआँ फुआँ। अच्छा रच के इनसे दूसरे भाषा में बतलाई दे, के जान बतलाई दे, सुन के जान। हमका लागत आए कहीं हमहिन मेंटल कह दे ही, कभी मेंटल है ना बोले। देखी ना तुम। अदा, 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 अदा। ए, तो सरवा हमको पागल कर दिया। अरे यार, कहे कंघी से खजुआवा यार। जुआँ पड़ा बा तो हमरे लगे आइए, ये जुआँ फैके आ रही। कनवा में डीजल डाले रहे, हाँ? अरे यार, हम अबे कहाँ, हमार आस पास अबे सब बची भी यार, कहाँ हम कहाँ ना हो गया? तू तो यार जवान बात करा था, बतावा। अरे यार, कहाँ काना हो गया बे यार? नाहीं, हम पागल लागत है तोका का? अरे तो यार, ये देखावा तो है, तोहरे यहाँ कतौ रोग फोग भा है क्या? देखा रोग ना पकड़ ले बा। अरे भैया, इनसे दूर रहा करी। ये यार, तो एकदम से यार पागल बना दिए बा। कहा तई गोहुआ हुआ कटान। अच्छा, अब सही शब्द बोले। तो जलेबी वलेबी छाना के बाद चलता ना, आवा चला खाई आवा जाई। आऊ है बाजारे से। अरे यार, ऐसे ऐसे करते हैं तो जलेबी तो छान जात है यार। ई जलेबी छान जात कहत है कि गोहूँ काटे कहत है? अरे यार, तू वही जलेबी खाई खा के यार। बोलो। का मंगाया है? हे, ई देखावा देना, हमका देखात कहत है, देखते हैं, उगते हैं ना आए। ई का हुआ हो? तोरे बाबू है ने? पापा ना हो, बाबू है। देखा तोका पापा कहत बई। अरे सरवा। पगलाए उगलाए के बा। कौन पागल है? का लेबा? का लेंगे? कटहर कोवा। भेड़ कहाँ मिले? नहीं। अरे ससुरऊ खोवा मांगत हन, खोवा। धरे होत ला ये दे दे, जलेबी जगह खोवा दे दे खाई। सोवा? कहाँ सोइहा? खटिया वहीं जाइए। एकदम से भाई, हम पागल ही हैं, दुई के दुनो पागल हैं, रच के थोड़ा। चला सोवा। सही में ना सुनते। सही में ना खनते, सही में ना खनते। अरे यहाँ कहाँ खाना बे यार? तू तो ऐसे बात कर रहा था। काका जय राम, जय राम। जय राम बचवा, जय राम। कम सुनत हन का है? बहिर हन, बहिर। अरे भगवान। कब्बे से तोका पगलवा लेन का? अरे का कहत बचवा, एकरे साथ एकर बेटवा पगलाई है। वो वैसे आए रहा ताही कुछ करई कुछ, वैसे देखा था इतनी देर से हम कहा था सुनते कहाँ रे चिड़रुआ, कहाँ टहरत है? अच्छा, अच्छा, खाना खाए क्या? हाँ, जा माई बनाई। ए भैया, आवा, चला, चला, अगर खाए खोए तो खाना वाना खाए लिया जाए, बहुत बचपन के दोस्त, आवा, चला खाए आवा। मतलब एक है भाषा में समझत का भाई? अच्छा, ओहमे समझत है? अब ये यार देख लिया, कहा था भगवान के लगे जाबा का यार? ए, दोस्त है, का है ना, दुश्मन है। अच्छा, अच्छा। तो ये कहा ना, देखा भैया, जानते हैं? हाँ। हमका थोड़ा बहुत कम सुनात। तबे हम जानत रहे कब तोका ज्यादा सुनात, तबे हम कहत ही आम तो तू कहत ही मिली। हम समझ गए। अरे यार, फिर देखा वही बात करते हैं। कहा था काम कहाँ करे जाब यार हम? ई का दिखावत है रे? खाई सारे जात तो बे। का ई दिखावत है रे सारे? का को पढ़ा हम ही का? आम इमली कहा था, आम इमली इनका समझ लिया तू। नहीं, नहीं, हम समझा देते हैं इनका। युवा, समझा। 10 अंगुरी गाय का जानते हैं, चल। हाँ। और तो कैसे करे? का होत हम ना समझ पावत है। बाबू ये कहा था कि ना समझ पाए। अरे, हमरे मुँह में पेलबा, हम लाठी पेल दे मुँह में। इन्हें चले जाया, मुँह का पेल या यहाँ मुँह में। ए, जाने? हाँ? हाँ। चलता ही भाग। अरे सारे डांस करे खोए बताए होते, हम अपन धोतिया फैकार के ये से डांस करी। ससुराऊ ये से, ये से। अरे, ये ससुराऊ आई हम डांस करे, डांस करे आई। डांस ऐसे होत, ऐसे होत। अरे। ओ गैन, ओ गैन। जा तई अपने रास्ते। चला बाबू, खाना खा जा। गंदा ना हो, ई सार कब्बे से मुँह में लाठी पेल के कहा रे। गोबरा पेल दे मुँह में सारे। ईमान भैया देखत है, भैया आपो सब देख ले जाए। इतना बढ़िया हमका सुनात है, आ सरमन कान का मुँह, ये ही देखावत ही, आ एकर मतलब का हो? हम खुद ही नहीं जाने। अबे देखत है भैया, काल ही परसों कान साफ भरवाए है, आ कान भरवाए के बाद साफ ना भे। चलत ही भैया, जय राम भैया।